लाओ मेकअप वेकअप कई लेई, हमरे चिंकिया के बप्पा आई जाए और चली अपने भैया के राखी बान्हे, मिठाई और राखी लइके। उड़ी उड़ी जाए मेरी राखी सुहाए भैया की कलाई में। पी ले, पी ले, ओ मोरी जानी, पी ले, पी ले मोरे राजा, भरी बरसात में पी ले दे मेरी रानी। अहि रे मोरी मैया, अहि रे दादा रे दादा, आज रक्षाबंधन के दिन होए, आज के दिने क्यों पी के आवत है? पी ले, पी ले ओ मोरी जानी, पी ले, पी ले ओ मोरे राजा। का है मटका, आज रक्षाबंधन का है कौनो त्योहार? हमरे बोतल के आगे सब कुछ है बेकार मटका। जो मजा बोतल पीने में है, वो मजा किसी काम में नहीं। आहा। कवन मेर तू लइके जाबो हमरे भैया से हमरे नैहरे रक्षाबंधन बन्हावे? आज तू बोतल पी के ढकोल के आयो है, बताओ ई। चला मटका नैहरे, तुहैं लइ चलब हम रक्षाबंधन करावे, अपने ससुरारी, अपने सरहज से मिलब, अपने सढ़ुआइन से। चला मटका, चला नैहरे बान्हे रक्षाबंधन। का हो चिंकी के पप्पा, आज गजबे तमाशा बनाए है हो तू। तुहका के लई जाए, इतना दारू पी के मस्त बाटो। हम अपने भैया भौजी से थोड़ो बताए बाटेन कि हमरे चिंकी के पप्पा दारू शराब पियत हैं और गांजा भांग खात हैं। अरे हमार भैया पुलिस इंस्पेक्टर है, सुनिहैं तो काव कहिहैं कि देखो हमार जीजा दारू शराब पियत है, हमार दीदी हमसे कहियो बतइबे नाहीं किहीं। 400-500 रुपया हम्मे दइ दियो, रक्षाबंधन मिठाई लइ लियब और रिक्शा उक्शा कइके हम चली जाब। तुहैं हमरे नैहरे जाए के कौनो जरूरत है नाहीं ये नशा महिया। का रे मटकी, तुहका हम 400-500 रुपया दइ दी? हमरे पास कहाँ है 400-500 रुपया? जितना हमरे पास रुपया रहा ही, अच्छा अच्छा ब्रांडिक के बोतल खरीद लिहन। अब हमरे पास 400-500 रुपया नाहीं है मटकी। बताओ भला, इन्हें दहिजरू पूत नास काटू कहिया कौन जरूरी रहा आज रक्षाबंधन के दिने दारू पिए कहिया? वैसे पैसा कौड़ी का ठिकाना नाहीं रहा, गरीबी माटा गील रहा, जौन 100-200 रुपया पैसा रहबो कीनी, तौने क इन्हें बोतल पर बोतल खरीदे बिना कौन जरूरी रहा? आ तोहरन से बताओ, अक्को रुपया अक्को नया हमरे लगे नाहीं है, 100-200 नाहीं है कि रक्षाबंधन रखौनी खरीद लेई, जाई अपने भैया के राखी बान्हि आई। अब बहिनी साल भर का त्योहार हुआ रक्षाबंधन आवत है, त कम से कम एतरो नाहीं कह सकित। आ तोहरन से बताओ, इन्हें कौन जरूरी रहत रहा दारू शराब पिए का हैजा काटू कहिया? पैसा कौड़ी नाहीं है मटकी, त ना जाओ बान्हे रक्षाबंधन, कौनो जरूरी है? कैसे न जाई अपने भैया के रक्षाबंधन बान्हे? हर साल हमार भैया अगोरत हैं, अब क्यों साल हमार भैया बैठ के अगोरत होइहैं? दुई न चार अपने भैया के एक्के बहिन हम बाटेन, त कैसे न जाई बान्हे हम? बताओ ले हाल, हमार करम किस्मत फूटि गए कि हमें मनसेधू ऐसे मिलि गए और ऐसे हमें घर दुआरी मिलि गए। बताओ भला, हमरे लगे ई 100-200 रुपया नाई है कि लइके रक्षाबंधन और मिठाई जाई अपने भैया के बान्हि आई। आज रक्षाबंधनों के दिने जौन 100-200 रहबो कीनी, ये नास काटू गए, इहो ढकेल के चला आए। ये नाई सोच पाए कि दइ देई चली जाए हमार मेहररुआ रक्षाबंधनवा बान्हि आवे। मिल गइल कैसन ससुरार मोरी भौजी, मिल गइल कैसन ससुरार मोरी भौजी। ससुर पिए गजवा, सास पिए बीड़िया, ससुर पिए गजवा, सास पिए बीड़िया, सैया पिए दरुआ हमार मोरी भौजी। मिल गइल कैसन ससुरार मोरी भौजी। जाई बहिनी टोला मोहल्ला महिया केहू खिया पाई जाई, 100-200 रुपया उधार ले आई। साल भर का त्योहार हो जाई, अपने भैया के रखिया बान्हि आई। फिर इसके बदिया महिया अइबई, तो सबके गए मेहनत मजूरी कई के दइ देब जेकर पैसवा। का करी, जौन 1500 रुपया रहबो कीनी, रक्षाबंधनो का नाई बचाइन दहिजरू पूत नहीं के, उहो पी पाई के उड़ाई दीन। अरे हमार मटकी, कहाँ चलिउ तू? चलो तुहैं अपने साइकिली पर बैठाई के लइके चली थे रक्षाबंधन करावे। तुहैं का लागत है, अपने साथे तुहैं लइके जाब अपने नैहरे हम रक्षाबंधन बान्हे खरती? इतना पी के नशा महिया हो, हम अपन बेइज्जती करावे लइके चलब अपने नैहरे? तुहैं कहूँ नाहीं जाए क बाय, तू यहीं अपने घरे बैठो। अब तोहरे दीदी लोग अइहैं रक्षाबंधन बान्हे, यहीं अपने दीदी से रक्षाबंधन बन्हवायो। अब हम 2 घंटा महिया अपने भैया के रक्षाबंधन बान्ह के आइत है, हमार भैया अगोरत होइहैं। ई तो हमार मटकी रिसियाई गए। त्योहार के दिने तो तनका मनोरंजन तो करही के चाही। रोजे कहित है इनसे कि बार झरुआई के बन्हुआई लीन करो, लेकिन ये सुनती नाई। देखो ई केतना जुआँ परि गए इनके मूड़े में हिया। मुड़वा नीचे करो, नहीं मार के कनपटिया लाल कइ देत तोहार अब्बे। दादी से बतइबे कि अम्मा मारी है बाल उघार उघार के। दादी से बतइबू, दादी से बतइबू, मार के तोहार कनपटी लाल कइ दियब। बड़ी दादी, दादी, दादी वाली बनी हो, दादी से शिकायत करत हू। दादी तोरे हई केथू लायक? मारी हई लड़कन का कपार पर चढ़ाई के धरे बाटी। न लड़कन का नहुआवे, न धवावे, न देखे लड़के कहाँ खेलत है, कूदत है धूर माटी। बड़ी दादी वाली बनी है। चिपाई मार के शांति से बैठी रहा, नहीं मार के फोड़ डारा तुहका अब्बे। अरे छोटका, काहे बिटिया कहिया मार के रवाए बाटिउ? तनका आराम से जुआ उआ हेरो, ई मेर हेरा जात है मार मारी के। आई गई मटका, कौनो न कौनो काम इनसे तो आई हुइहैं, कुछ न कुछ इनके घटी बढ़ी गए हुए, चाहे लहसुन घटी गए हुए, चाहे प्याज घटी गए हुए, चाहे आलू घटी गए हुए। जब ये आवत ही तो कुछ न कुछ मंगही आवत ही, वैसे नहीं आवती मटका। दखिनहा, तोहरे लगा आए रहन, कौनो काम रहा, बहुत जरूरी इम्पोर्टेंट काम रहा दखिनहा। हाँ बताओ मटका, का चाही तुहें? उ तो हमें पता है कि कुछ न कुछ तो मंगही आए हो। का चाही तुहें बताओ? आलू चाही, मिर्चा चाही, धनिया चाही, आटा चाही, चाउर चाही, काव चाही? तहर मनसेधू ऐसे बाटे कि दारू शराब पी के पूरे गांव भर में हियाँ घूमत है, और तू है अपन टोला भर में मांग मांग के घर का काम चलाई लेत हू। तोरे घरे कौन खर्चा बा? बताओ का चाही तुहें, का दे मटको? का करी दखिनहा, हमार तकदीरिये फूटी है, हमें भगवान मर्दे वैसे दिहिन, तब हम का करी? 400-500 रुपया उनके जेबी में हिया रहा, हम कहन चली जा मिठाई लइके रक्षाबंधन अपने नैहरे बान्हि आइब हम। आजा के दिने दहिजरा दारू शराब पी के ढकोली के आए है, अक्को पैसा नाई बा दखिनहा हमरे लगे कि जाई अपने नैहरे हम रक्षाबंधन बान्हि आई। फूट गया हमार तकदीरिया, का करी बहिनी? तो अच्छा, तो आज आई हुए हमरे लगे तू पैसा मांगे? हाँ दखिनहा, 100-200 रुपया हुआ तो दे देतिउ, रक्षाबंधन ले लेतेन, 40-50 रुपया की मिठाई लेके चली जातेन, अपने भैया के रखिया बान्हि अउतेन, अउतेन तहर मेहनत मजूरी कई के तहर पैसवा फिर हम दे देतेन। का करी दखिनहा, बहुत मजबूरी से आयन बहिनी, एको पैसा का कौनो ओर से सहारा नाई है दखिनहा, तब तोहरे लगे आयन है। दे दो हमार बहिनी, तहार एक एक रुपया हम दे देब जोड़ के। तोहरे शरम तो लागत नहीं मोटका, मुँह उठाई के चली आई हुए पैसा मांगे। अरे हमरो मर्द है मजूर दरहा है और हमहू मजूर दरहा के मेहरारू हई। कौनो हमार मर्द सरकारी सर्विस वाला नहीं है कि डिप्टी कलेक्टर है, पैसे पैसा छापत है, लाई के देहे बा धरे है, वही मा से तुहे 100-200 उठाई के दे दी। बस इहे तना है कि हमार मर्द मेहनत मजूरी करत है तो सिरज के लावत है, अपनी मेहरारू लड़कन में हियाँ खर्च करत है, पी खाई के उड़ावत नहीं। और हमरे लगे कहाँ धरा है पैसा? हमहू तो अपने नैहरे जाए के अपने भैया के रक्षाबंधन बान्हे, तो हमहू तो मिठाई उठाई खरीदे के। तोहरे तनिको शरम नहीं लाग मोटका, चली आई मुँह उठाई के मांगे। कौनो बात नाई है छोटका, नाई दिए थे उ तो। हम सोचेन जाई मांग ले छोटकी के हुआ तो तनिका दे दिए, मदद हमार कई दिए। एकरे बदिया में ही आई रक्षाबंधनवा बान्ह के हम तहार मेहनत मजूरी कई के दे देतेन, लेकिन कौनो बात नाई है। जाई देखी काकी वाकी खिया पाई तो 100-200 ले लेई। जब देखो तब मुँह उठाई के चली आई है पैसा मांगे। का करी बहिनी, हमार करम तकदीरिये फूटी है, तो सबके सुनक तो मिलबे करे, जब हमें मर्दे ऐसे मिला है पियक्कड़ तो। ला, मूड़ सीधा करो, अभी जुआ हेरन नहीं तहर, ठीक से हेर के बार बांध दे हम। का करी बहिनी, जेकरे रहिया चलक सहूर नाई है, तेहू ताना बोली मारत है, सहही के परे। जो हमार करम तकदीरिये खराब बा, हमें मर्दवे पियक्कड़ मिला बा, तो का करी? बियाह के पहिले बूढ़ा हमार बुढ़ऊ कहिन, हमार लड़कवा दारू शराब पियत नहीं, छुअत नहीं, एकदम भगत बाय भगत। और ई सब बियाह भये के बाद पता चला, तो का करी बहिनी अब? सैया संगे नाही गुजारा, बलम आवारा निकरी गए हो। सुंदर सूरतिया पे पापा लोभाने, सुंदर सूरतिया पे भैया लोभाने। नाही देखे घर अउ घराना, बलम आवारा निकरी गए। सैया संगे नाही गुजारा, बलम आवारा निकरी गए। बेचे झुमका पर झुलनिया मोर शराबी बालमा, मोर शराबी बालमा, मोर शराबी बालमा। बेचे झुमका पर झुलनिया मोर शराबी बालमा। लोटा बेचे, थरिया बेचे, बेचे सगरो गहनवा। घरवा मोरा गिर गे बहिनी, रहै क नाही ठेकनवा। सासु सोचे मोरे पुरनिया मोर शराबी बालमा। बेचे झुमका पर झुलनिया मोर शराबी बालमा। जइबेनी काकी खिया, एक उहै आखिरी उम्मीद और एक घर बचा बाय, उन्हीं खिया मांग लेतेन। अगर काकी हमार 100 रुपया दइ देती, तो 10-20 का राखी खरीद लेतेन, 60-70 रुपया की मिठाई खरीद लेतेन। जातेन अपने भैया के रखिया बान्हि अउतेन, हमार भैया अगोरत होइहैं। का करी बहिनी, बहुत मजबूर हन कि आज राखी के दिने हमरे लगे 40-50 रुपया नाई बाय कि हम अपने भैया के राखी बान्ह देई। ई मेर हमार मर्द मिला है हम्मे कि अपने लगे जौन रहत है, आपन तो पी खाई के उड़ाए रहत है। हमरे लगे जौन जेवर गहना रुपया पैसा रहत है, कुल हमरा लइके खाए पी के बेच खाई के बराबर के रहत है। का करी, आज हमार भैया अगोरत होइहैं, एक्को रुपया हमरे लगे नाई बा बहिनी। देखा भैया बहिनी लोग, कहावत कहा है कि फरे डाढ़ी दुनिया नेवावत है, खाली डाढ़ी केहू नहीं नेवावत। अगर आज हमार मर्द केथू लायक होत, कमात धमात पैसा कौड़ी वाला होती, तो जेकरे घरे हम उधार मांगे जाते 100-50 ते हमें जुरते दे दियत। लेकिन आज हमार मर्द वह लायक नाई है, तो हम सबसे मांगी थे तो हमें केहू नाई दियत है।